ए चिंटू, चिंटुआ। का बाबू? भैया मोबाइल ले आए? हाँ, मोबाइल ले आए। ला को खोलते तो। ठीक है। ला। हेलो, हाँ भैया, हाँ वही अपने लड़कवा कुंडलिया हमरे मोबाइल भेज दे भैया तो। अच्छा। हाँ, व्हाट्सएप कर दे, पंडित के दिखाइब हम। ठीक है। हाँ, कुंडली से मिलवावे के बाटे। ठीक है, समझ गया। ठीक बा, ठीक बा। अच्छा। ठीक बा। ले। हे चिंटू, चिंटुआ। का बाबू? का बा, देख, भेजे हैं? हाँ, आइ बे। अच्छा। आइ बे? हाँ। अच्छा, ठीक बे, काम कर, तै जे भैंसी के पानी डार दे, हम जात है पंडित लगे हुए कुंडली मिलवाई के आवत है। ठीक बाबू, जा। हाँ, कतौ जा जिन यार बाहर। ठीक। अच्छा। अगर यार बाहर गया, ससुर कटबो करब हम। ठीक बाबू, जा, हम डार देते हैं। ठीक बा। पंडित महाराज पलागी। जय हो भाई, जय हो। बैठे भाई। ठीक है। कैसे चला भाई? पंडित जी, हम अपनी बिटिया के बियाह देखे है। अच्छा। और लड़कवा कुंडली मंगाए है। हाँ। और हमरे लड़की कुंडली कुल ही मोबाइल व्हाट्सएप बा। अच्छा, अच्छा। रच के आप देख लेता है। हाँ। दोनों कुंडली मिले था कि नहीं? अच्छा। ले आओ। ई तोहरे लड़की के होई गे। हाँ, हाँ, पंडित जी। ठीक है। ई लड़कवा के होई। हाँ, पंडित जी, हाँ, ये है। ठीक बा, देखत है, अपने में मिलावत है। भैया, कुंडली बहुत बढ़िया मिलियत है। अच्छा। 36 के 36 गुण मिलियत भैया। ठीक है। जैसे राम और सीता के जोड़ी रहे, वैसे जोड़ी रहे भैया। अच्छा। तब हम पंडित जी बियाह न करब। का है भैया? हम अपने बिटिया के जिंदगी ना खराब करब। का भा? सीता जी देखत हा, जिंदगी बनवास किहिन है। हाँ, तो हम अपने बिटिया के हम बियाह न करब वहीं अब। क्या बात है सर। अच्छा, ई बताओ, इतना बढ़िया कुंडली मिलियत है, राम सीता अलग भले रहें, लेकिन उनकर सब प्रेम कबो कम ना आए। चाहे कितना दूरी बनी रही, लेकिन प्रेम वो हृदय से एकदम नजदीक रहें। तू बियाह आँख मूंद करा भाई, ये बहुत बढ़िया कुंडली बे। बात तो सही है। इतना गुण मिले मुश्किल बे। ये बड़ी अच्छी बात कही है। हाँ, बियाह करा। अच्छा। तब बियाह हुई कइ देई? एकदम, अरे इतनी अच्छी कुंडली मिले, तू बियाह न करबा राजू। बात तो सही है। चला ठीक पंडित जी, जाई तब? हाँ, बिल्कुल जाला। चलते गुरु, पलागी। जय। अरे पंडित जी पलागी। जय, जय। अरे पंडित दक्षिणो देब त भुलाई गए पंडित जी। अरे रहा देवता राजू। अरे नाही पंडित, सबेरे सबेरे जानत है, ठीक नाई परत मोर पंडित जी ले ले। अच्छा चला ठीक भाई। जाई पंडित जी। चला। चलते। भगवान पलागी। तोहार बढ़ोतरी करें। चला।